कि अरे त नाची गाई, कमर हिलाई, भसम एकर सुनी। ई सरवा कौना खंभा के लगे हगत बा? कवन है बे ढेला मारत है? सारे न हगऊ न देइहे, सारे पता ना कौन है ढेला मारत है। रुका सारे के बताई था। रुका इनका बतावत है, पैंटो पहले पहिने दे। इनका सारे के बहिन हगे ना दिए तो है ना। इनका हम दौड़ाई हमारा बहिन। रुका रहा, रुका रहा, खड़ा रहा। रुका सारे, रुका, रुका, रुका रहा, रुका। बियाह शादी होइ गए सारे, कबो ना सुधरत बा। रुक, भौजी। का हो? अरे, का बा प्रधान? अरे, वो ठेल के चला गया। अरे साला, वो का बताई यार, इतना हरामी होइ गई बा। और अबहिन गए हगे। हाँ। हमका साला ढेला मारत रहा। इतना बदतमीज निकल अरे, गया भाई। बहुत बदतमीज बा साला, बियाह शादी होइ गए, तबो जौन बाटे अबे लड़प्पन ना गए बा। चला सारे का, चला बताई, चला। झुमका झुलनिया दीह दीह कर धनिया, यही नगीनिया के ना, दिलवा दीह ना ए राजा सवतिनिया के ना। यान के मेहरारू बाटे। भौजी, कहाँ गएन? के? तो भतार। होइए का तो, काहे का? कौनो काम बा? होइए? हाँ? ये सब सिखावत या, केउ हगत बा तो ढेला मारिए हुए? ढेला के का मारेन है? हमका? कब तोका ढेला मारेन है? अबहिन हम गए रहे टॉयलेट करे तो ढेला मारत रहन पीछे से। लेकिन वो तो दुकानी कोरी गए रहन ना? दुकानी कोरी गए रहन? हाँ। झूठ ना बोला भौजी। के झूठ बोलत? झूठनी ना हो एकदम का? हम का झूठनी है? हमका झूठनी उठनी जिन कहा, ठीक बा कि नहीं? अपन गलती ना मानती है, वो गलती करे यहाँ ढेला मारता है तो। हाँ, तो पूछब तबे बताउब गलती किहे कि ना, का हमका चिल्लाता हमका है? चिल्लाऊ ना, ना मारब, विधवा कइ देब तोका, विधवा बनाई देब उनका हम। हे मारी देखा, डालब। हे, हमरा दुआरे आइ के रोब ना देखावा, बता देत रोब ना दिखाउब, गलतियों करा और रोबाबो करा, तोहार रोब सुनब हम। हाँ, रोब सुनबा। गलतिया का के है? खुल के बताउबा, तबे तो बताउबा। हम बताओ, तई टॉयलेट करे गए खेते में, वो पीछे से ढेला मारत रहे। कुछ के हो तबे ढेला मारे होइए, हमार आदमी अस हइये ना इने। कुछ ना करे रहे, वो लड़कइयो में ऐसे करत रहे ना, बियाह शादी होई गए तबो ऐसे करता है, उनका समझा ना पावत है। तू कुछ के आवा, तू पहले से चिबिल्ला बहुत। ए देखा, चिबिल्ला ना है, उनका हम जान से खत्म कर देब, जानती है कि ना, राड़ हो जाबू तू। हे देखा, हे। हाँ। राड़ और तो निहारा जिन हियाँ जाए का राड़ कह देब उनका, हम मार डालब जगह पे। कल उठाऊ नहीं के। अरे रपटाए रहे, पाए ना, अगर पाई गई तो अबे आज तू राड़े हो जा तू। या आवत रहे प्रधानों को देखा ठेल देन, पूछन से। रुका, अबे देखी थे का करे, हमसे पूछब तब बताउब। हम भागा आवत रहे कि हमका ठेल धान खेते में गिरा देन। तो हूँ ठेले ने तोहार का कह देन बुढ़ा पीदा, तू तो खुदे बुढ़वा हो सकत, चल ना पावत हो, गिर पड़ा हो। अरे हाँ, तो कम बुढ़वा दिखात है। नहीं, जवान है तू, अब 4 साल के लड़किया है। यही रगड़ते रह जाबो यार, समझाई लो उनका, एक दिन मार के फेंक देबे हम। उनसे तो हम बहुत परेशान हो गए, काव करी। चला भैया, गलती के हुई, गलती की माफी चाहत ही। चलती देखी तो काव के हैं, पूछी तब बताई। हाँ, ठीक बा, पूछ लियो, और आइंदा ऐसे गलती करिए तो जान लग, जान से हम मार डालब। हाँ, लेकिन केहू के दुआरे जात ऐसे ना बोला करा ना, एक दिन धई के हुराई जाबा ना, हो जाबा सही। बोलम ना, हम धई के हुरिन देब खुदे। हाँ, रंगदार बनत है, एक दिन रंगदारी तहाँ निकलिए। अरे गलती करबू, रंगदारी बतबू। किस गलती हम का बुढ़ऊ? तो काहे ना मानत गया है बतिया का? धनो हमका जल्दी नाम का कह रहे? तोहार का कह रहे जाती, पूछी तो काहे ताई ठेले ने? कुछ तो सब के आवा तबे के है ना, काम करत पर लगा दे, आज कचरा समझाई ले, लास्ट बारी देते ही, कि समझाई लेना तू विधवा बन के रहबू ही। हम चला जात ही और प्रधान जोन कहता सुन ले, समझावता ओकर बात सुन लेना, हमसे बुरा के होए ना। उनका लड़कपन शादी कई उठी, ओकरी बात ना टकता पे गलती करता है। उनका देखा, काम करत पर लेके आए, कोरहन लेके आए हैं। अब उनका कोनो काम धंधा ना है ना, खाली दुआरे दुआरे छुछुआ के कह दे, ओरहन आए बाटे, आज चलते इनका बताई थे अच्छे तरीका से हमऊ। ये तो अबे तक का सोते हैं, इनका सुबेर ना भा। ए, ओ मालिक, ओ मालिक, नींद वाले, सुबेर होइ गया, खाबा ओबा कि बस सोबे करबे? खा भाई। हाँ, खाना न खाबा? आज खाए के विचार नहीं ना का? देखत हई सुबेरे सोला रहा, जब से मुंह धोए के निमका हा। तोरे लगे केहू आए नाहीं रहा? हमरे लगे के आए? ससुरी का होत बा, समझी नहीं होता। का भा? का बनाए हा? दाल, चावल, रोटी, सब्जी। चला त खाई। हाँ, चल, कैसे इतना घबरा ना, पहिले बतावा। अरे, तोका बतावे लायक नाहीं है। अरे, ऐसन कौन बात यह है कि हमका ना बतावे लायक बाटे? अरे, नाहीं बतावे लायक बात, चल आवा। कहाँ जाई? खनवा दे। खनवा दे पे थइये। पहिले ई बताओ, काहे के इतना घबरा ना, कांपत है तू तो? घबरानी है ने। हाँ। हमका बचपना वाला याद आई है, हम सपना देखत रहे। बचपना वाला? का? हाँ। बचपना वाला याद आई गया? हम प्रधनवा के ठेल दे। ठेल दे है? और जो अनिलवा बा, ओकर ढेला मारे है। तहार बात हमरे कुछ समझ में ना आवत और बा। उ तोका ओरहन दे आए रहा। केथा को ओरहन? अबे तक कोनो ओरहन ना आए बाटे आज तक ले। अरे सपना देखत रहे ना अबहीं। सपने में? हाँ। का करिस प्रधनवा तोहका? कुछ ना, ओका हम ठेल दे। ठेल दे हा? कहाँ? हाँ। ठेले हा? धान के खेते में। धान के खेते में ठेले हा और? और ओका ढेला मारे, लेटरिन करत रहा। अच्छा, प्रधान का? नाही। तब? अनिल के। अनिल के? हाँ। ढेला मारे हा? हाँ। और कहाँ मारे हा ढेलवा? हियाँ। हुआँ मारे हा? हाँ। का गलती रही जौन ढेलवा मारे हा? हाँ, गलती ना हो, जैसे ननकइया मारत रहे ने। अच्छा, झाड़े गा रहन तू मारे हा। हाँ। तहार बहुत भयंकर भयंकर सपना रहत। वही दिन सपना देखत रहे त बहिनी भाग गई, अब आज सपना देखत हा कि तो ढेला मारत हा तू। कभो इहो ना देखे कि पड़िया लेके केहू खोल के भाग जाया। अरे दौड़ाए रहा ने, ई भी ना हाफत है। अच्छा, सपने में दौड़ाए रहा। हाँ। गटई उटई इतना दबाए रहा? काहे गटई दबाए हूँ? अरे जब ओका मारे रहे तू बदला लेके ताई गटई दबाए? अरे जब पाए तब तो। अच्छा, पाइस ना है। हाँ, आज तक केहू पउबे ना, हमका चला, हमरे भूख लगी बा। तुहिन का इतना खतरनाक सपना मिलत, हमका कभो सपना ही ना मिलते। कभो तोहका सपने में ताजमहल देखात है, कभो सपने में तोहका हूर परी देखात ही। आज तो सपने में तू लतियाए रहा, तू सब खदेरे है मारे ताई। मारे ताई खदेरे, लेकिन पही थोड़ी ना। अच्छा, पहिए ना। खाली दौड़ौबे हमरे करत बारे में का देखे जन हमका देख के घबराता है? हम ई भी ना देखे ना, तोहे लगे ओरहन लइके आई हैं सब। अच्छा, उनके सब हमें लगे ओरहन लइके आ रहे हैं। हाँ, कहूँ तू हमका बोला ना। तोहका तकले बोले है, हमारा औकात पड़ी बे जौन बोलब। चला दा खनवा खाई ले। हाँ, चला खनवा खाई ले। चला। सपना देखत हा, उहो दिने में।